अरे यार, ये का है यार? देखा का हो? अरे यार, लगा बम हो का यार? ये भाई, ये बात है। हाँ, पटाखा फोड़ रहा है, पटाखा फोड़ रहा है। एक मिनट रुका तई, रुका रहे। बाप रे बाप रे। अरे मुरी राम, सीधे राम, जान न बचे भाई, जाना। घूर घूर करत बा। हाँ, हेलो। अरे बाप रे। प्रधान, अरे यार, जल्दी चला आवा जाना। कनी के या घरे में बम फेंक दे बा। या भाई साहब कहते हैं, जल्दी प्रधान बुलावा। अरे बस ये प्रधान, जल्दी आवा। आओ, जल्दी आवा, अच्छा, जल्दी आवा, हम सब ही भाई, जल्दी आवा। राम खा जाए पड़े। अरे जल्दी आओ, जल्दी आओ, कहीं रहा जाए। अरे। अरे जय राम जी की, जय राम जी की। का हो, का दिक्कत होइ गया? अरे देखा भाई, देखा, कनी कौन हो, जान हमार के बचे हो, कनी कौन बम फेंक दे हो, बम। अच्छा, दूर रह जा, दूर रह जा, थोड़ा सा दूर रह जा। जाने? हाँ। देखा भाई, देखा, हमके बहुत डर लगा था, जाने? हे धर हमें लगे ना जाए, देखे। अरे देखा भाई, जाने? अरे कहाँ जान फंसा सरवा जौन है। प्रधान बचाए की। देखा। अच्छा, तू से दूर हो जा, हम देखा थे, जाना? देखा प्रधान। हाँ, तू से दूर हो जा। हाँ। हे भगवान। प्रधान बचाए की देखे। अरे बम हो, देखे भाई। देखा भगवान, प्रधान जी देखा भाई। लागा तो प्रधानी के चक्कर में सरवा जान जाए का हो। देखा प्रधान। ए, तू से चिंता मत कर, बस शांत रहा एक मिनट। देखा। दूर रहा, दूर रहा, दूर रहा, दूर। देखा, हाँ, हाँ, ठीक हो। अरे देखा यार, देखा भाई। अरे गजब यार। पैसा पा। ए, बम है, तू सब दूर हट जा, भाग जा। ये देखा, हमारे से मत करना। हाँ। तू सब दूर हट जा। अरे पगलू, वहाँ कैसे सटाई है? तू चिंता मत कर, यहाँ से हम जान देते, जान। और एक चीज ख्याल करत जाए, बाई the way हमें कुछ हो जाए, सामने प्रधानी हो, लड़किया के हमरे जिता देत जाए, तो से बते हम जान देबे। जा, जा, दूर जा, दूर, दूर। जो, ठीक हो? अरे यार, तू बीड़ी पियत है, देखा? शांति भय है। अरे प्रधान जी गए, गए भाई, जान बची हमारे से। जान बच गई ना? हाँ, जान बची है। इतना जना फोन कर दे, समय से रहे ना जना। बाप रे। अच्छा, जान दिया, का कहेंगे? हाँ? का कहेंगे? कहेन ना, जात कहेन है। हाँ। देखा, बम लेके तो हम जात है। लेकिन हमार लड़किया, देखा, हमार तो कोनो भरोसा ना है, बात भाई, तो रिस्क बढ़बे किया। हाँ, हाँ। कह अगर हमार लड़किया, देखा, प्रधानी में आए, तो कोई जिताए दे जाए। हाँ। ऐसा प्रधान न मिली भाई, देखा, उनका चुनाव भारी ध्यान दिया। पसीना हो गया भाई, पसीना हुआ। और उनके लड़किया विशेष ध्यान दिया, उन्हें आले से अरे, पूरा कसम खा के खानदान लोगों के प्रधान हुए। हाँ, हाँ, सही बात है। खानदान पूरा उनके प्रधान हुए। अब है, अब पूरा चल रहा है। जीवन भर प्रधानी कर चुनाव भैया सामने बात। हाँ। खुद से वोट मारा, और अरे यार, गोजी नहीं वोट मारा। बम लेके चला गया, बेचारा का सोचबे? पता नहीं, पता नहीं, जियत है कुड़िया यार। ऐसे देखा यार, ये बोला नहीं यार, ऐसा प्रधान कहाँ मिलेगा? ना मिली, ना मिली, ना मिली। ऐसा प्रधान ना मिली। अरे, छतिया बड़ा यार। हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? हम लोगों का वीडियो कैसा आप लोगों को लगा? आप लोग लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। कमेंट में ज़रूर बताइएगा। आप सभी को नए वर्ष की ढेर सारी शुभकामना।